समधिन, अब नाश्ता पानी करायु, होई गवा। अब लड़की देखावा, लड़की देख ले जाए तब फिर आगे बात बढ़ावा जाए। हाँ समधी, अब लड़की तो देखे आयो है तो लड़की तो देखइबे करबे, बोलाइत लड़की के अपने। देखो समधी, लड़किया हमारी है हुए। बहिनी, नमस्ते कइ लियो। अंकल नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ए जी, आपसे भी नमस्ते। नमस्ते। अरे बप्पा, बिटिवा तो संस्कारी लागत ही, पढ़े लिखे लागत ही, संस्कारी ही। हाँ बेटवा, चुप्पे रहो, बिटिया संस्कारी तो हइये ही, लेकिन अब बिना दहेज के शादी थोड़े कइ लेबे हम। समधी, तब पूछ जाँच लियो, जौन तुहें सबका पूछे जाँचे कोई बिटिवा से हमरे। हमार बिटिवा यहाँ ही, पढ़े लिखे ही, सब गुन मा आगे ही, जौन तुहें सबका पूछे जाँचे कोई पूछ जाँच लियो। अरे बच्चा, तू कई तक पढ़े हो? अंकल, हम इंटर के बाद बीए करे हन। अच्छा, अच्छा। और कई भाई बहिन हो? हमरे दुई भाई हैं, एक बहिन हन, हम अकेले हन, भाई दुई हैं। अरे बप्पा, तब तो ई रिश्ता बिल्कुल बेकार है। जब हमरे ससुरार मा साली न रहे, तब ई रिश्ता बेकार है। हम ना करबै ई बियाह। भा ससुर नहीं कहे, मने जब लड़किया के ढेर बहिन रहिहैं, तो तोका दहेज कहाँ से मिली? अकेले ही दहेजवा ढेर मिली। परेशान ना हो, दहेजवा से तो हमें सबका मतलब है, दहेज लिए के है। दहेजवा ढेर मिली, रुका रहो, बातचीत हम करित है लेन देन के बारे में ही है। जब हमार उनके लेन देन तय हुई, तब तो शादी हुई, वैसे कहाँ से हो जाई? वैसे हम संस्कारी पतोह थोड़ी न ले जाबे कि खाली पढ़ी लिखी होई लेकर चली जाई बिना दहेज के। हम बिना दहेज के शादी न करबे, चाहे पूरा उमर बीत जाए तो काश। अरे बप्पा, तो हमें लागत है कि हमार उमरिये बीत जाई तोहार सदिया हियरत हियरत। वैसे हम 42 साल के देखो होइन गयन है, अभी तो लड़की पसंद ही ना आवत ही। लड़की जब ना पसंद है तो हमार पूरा उमरिये बीत जाई, तब हम शादी कई के का करबे? अरे बेटवा, तू जानत नाई हो, अब तोहार सरकारी नौकरी लाग है, रुपया पैसा वाला हन हमरे सभे, तो शादी तो होबे करी, चाहे 50 साल के हो जाबो तबो शादी होई, शादी ना रुक। अरे पैसा है उनके, शादी थोड़े रुक सकत है। अरे समधी, का कहत हो, कुछ बतावो, पूछो बोले हमरे बिटिवा से नहीं, काहे मुँह फेर ले हो वैसे, कोनो बात है का? अरे नाही समधिन, कौनो बात नाई है। अब ई कही तक कि जैसे लड़की तो तोहार हमें पसंद ही भाई, तोहार बिटिया संस्कारी ही और सुंदर सुभायमान ही, हमें बिटिया पसंद ही। लेकिन अब हमार तोहार लेन देन बात होई जाए, ओकरे बाद में फिर शादी के मुहूर्त निकाला जाए। हाँ समधी, बतावा जाए, आप का मांग जात है आपके? अब समधिन जनते ही हो, लड़का हमार सरकारी नौकरी करत है, तो सरकारी नौकरी पइहाँ 20 लाख रुपया नगद, अब एक फॉर्च्यूनर गाड़ी तो हुए ही के चाही। एकरे बावजूद आउर जितना हमरे कमरा है, सब कमरा में है एसी लगवाए दिहो। आउर जौन कुल खुशबंद होत है, जनते ही हो आजकल शादी ब्याह में सभे दियत लियत है, उ सब सामान दे दिहो। आउर जौन तोहार इच्छा कहे जौन दिहो, बढ़िया सनी बारात खवावे पियावे, आउर का, यह मांग जांच है, ज्यादा हम सब नाय मांग जांच करित हन। बस खाली दुनिया के देखावटी उतना करा जात है, मांग जांच हम कुछ नाय करित हन। ऐसे कि हमार लड़का सरकारी नौकरी करत है, तो भाई हमरे रुपया पैसा कमी नाय है, तो हम लालच नाय फैलाइत हन, हम कुछ मांगित नाय है तुहसे। अरे अंकल, आप अतने मांगा जात है, हमार अम्मा तो बहुत कुछ दिए कहिन नहा, लेकिन आप तो अतने मांगे। चलो ठीक है, हमरे कुल बचत हो जाए। आप यक्के ठो चौपहिया गाड़ी मांगत हो फोर व्हीलर, हमार अम्मा कहिन चार ठो दियब चौपहिया, एक खड़ी रही, एक उनके नौकर चाकर ले जइहैं, एक हम्मे कहिन कि बैठ के चलो, एक तुहैं कहिन बैठ के चलो, चार ठो दिए कहिन नहा, तब यक्के ठो मांगे। अउ 20 लाख मांगे, हमार अम्मा तो 50 लाख दिए नगद सोचे रही, लेकिन चलो कौनो बात नहीं, मांग लिहो तो जौन मांगबो वही पइबो, और ना मांगते तो और ढेर पौते। अरे बापा, हुआ दिया खाओ, हमरे सबे सोचे नहीं, ये सब गरीब हैं, कुछ दई ना पइहैं। अरे ये तो लागत है करोड़पति हैं। बाप तो और मांगे चाहे तो बप्पा हो, कोटियो पैंटिया मांग लिहो बियाहवा में पहिरे के यहाँ। हाँ, मौका मिला है, छोड़ियो ना। हाँ बेटवा, सही कहत हो। अरे समधिन तो हम्मे कोटियो पैंटिया दइ दिहो, हमरे लड़कवो कोट पैंट दइ दिहो, सदिया म पहिरे कइहाँ। अंकल, आप जवन मांगे क होई तवन मांगो, दिल खोल के मांगो, हमरे के यहाँ कोई रोक टोक ना, जितना मांगो सब पइबो। हाँ समधी, जौन हमार बिटिया कहती सब सही कहती, जौन तोहार इच्छा कहे जौन मांग लियो, हम सब दिए के तैयार हैं। आप सब दिए के तैयार हैं, ओकर बाद जाओ अपन मुहूर्त निकाल लियो शादी के, बारात लेके आए जो, हम तैयारी किहे रहबे सब, अपन बिटिया विदा करा ले, लेके चला जाओ। ठीक है समधिन, अब जाइत हन पंडित से मुहूर्त निकरवाए के, फोन कइ के बताई देबे, तुहें अपन तैयारी बनाए, वहाँ लंग हमहू से बारात लेके आए जावा जाई। समधी, हमें तैयारी कुछ नहीं करे के, जहिया तोहार मुहूर्त निकली वही दिन चला आयो बारात लेके, हमार सुन स्वागत। हमें कुछ तैयारी नहीं करे के, हमरे पहले से सब तैयारी है। ठीक है समधिन, तब अब हम चलित हन आगे, चलो अपन तैयारी करो और का। अरे बिटिया, ई बतावा कि अतना कुल तू हार गइउ दिए कइहाँ, कहाँ से दियावा जाई? हम तो यही सोचित हन। अरे हम गरीब मनई हन, अब अतना कुल कहाँ से दियावा जाई बहिनी? लड़का तो सरकारी नौकरी करत है, चौपहिया मांगत है, 20 लाख नगद मांगत है, तो अतना हम तो दई न पइबे, तू तो और ज्यादा ही हार गइउ, कहाँ से दिया जाई बहिनी? हमार तो बड़ी बेइज्जती हुई। अरे अम्मा, तू चिंता जिन करा, चिंता बिल्कुल ना करब, हमरे ऊपर सब सौंप देउ, सब हम जिम्मेदारी देख लेब। तुहें सरकारी दमाद चाही तो तुहें सरकारी दमाद मिली। और वही दहेजरक पुतऊ नहीं के दहेज लेके बियाह करिहैं, वही फ्री में बियाह करिहैं। अबहीं आजकल जुग जमाना नाय देखिनी, मेहरारू फंदम पर जइहैं तो फ्री में बियाहवा करिहैं। और उन्हीं हंसी खुशी से तोहरे बिटिया के विदा कराए लेके जइहैं यही दरवाजे से हंसी खुशी से, और बिना दहेज के विदा करइहैं। तू मम्मी आ बस चिंता ना करो, आगे देखत जाओ। भैया बाबू, आप लोग पूरा वीडियो देखो, तबे आप लोग का ये वीडियो के कहानी समझ में आई, पूरा वीडियो के आनंद आई। लेकिन पूरा वीडियो देखो भैया बाबू, अधूरा ना छोड़ो, तबे आप लोग वीडियो के मजा पाइबो। ये आए हैं 20 लाख रुपया मांगे, एक फॉर्च्यूनर गाड़ी मांगे आए हैं। तो आप लोग देखा जाए कि ये यहाँ से लेके जाते हैं कि फ्री में शादी कई के जाते हैं, आप लोग देखा जाए। यही दहिजरक पुतहु सोची नहीं कि हम पढ़े हन, तो वही पढ़े हैं तो हम पढ़े हन, कढ़े हन, दोनों हन, वही यक्के की ना, हम दोनों की हन, पढ़े हन, कढ़े हन, हमसे वही अग्गर ना पइहैं। मेहरारू फंदम जे पर गवा, जे कबो उबज नाय पावत है। अब वो हमरे फंदम पर गए, अब वो देख ले हैं हम अपन कैसे उन्हें एक चुटकी में उनसे शादी करब, फ्री में शादी कई के लेके जइहैं, हंसी खुशी से लेके जइहैं। बहिनी, हम बड़े अफसोस में ही हन। हमार बिटिया कहाँ से कुल लेके आई दिए, कहाँ से? मेरे कुछ घर खेत उतना है ही नहीं है, घर खाली बचा है, सब बिकाए गा, खेत बाड़ी उतना रहबे नहीं करा। आदमी हमार दरुहा सरपहा है, दारू शराब पियत खात है, पैसा कौड़ी है ही नहीं है। कहाँ से बहिनी हम दे ले पैबे इतना दहेज? हमार बिटिया सब कहती सब ठीक है, हो जाए। हमरे बड़ी चिंता होत है कि मुहारब बारात लेके आई हैं और बारात वापस चला जाए तो हमार कितना बेइज्जती होई। गांव भर सब मजा ले हैं कि हो देखो इनके एक्कई बिटिया रही, मुहारब से बारात लौट गई। अब का करी, बिटिया वाली सुनी कि केकर सुनी, हम बहुत अफसोस में पड़ी हन। लाओ फोन लगाई अपने मर्द सोधिया के लगे। हाँ नहीं तो दहिजरा पुतऊ नहीं के आए रहे, गाड़ी मांगे, 20 लाख नगद मांगे। लाओ फोन लगाई तब उन्हें हम बताइत हन। देखो ये फ्री में बियाह करत हैं कि नहीं करत हैं। हेलो, हाँ नमस्ते जी। नमस्ते नमस्ते जानू, और का हाल है जानू? अरे हमार तो हाल चाल सब काउ बताई, बहुत गड़बड़ है। तोहरे बात किहे बगैर हमरे तो चैन नाई पड़त है। अतना तो तोहार याद आवत है, जब से देखेन है तब से हमार तोहार सूरत हमरे निगाहे से हटत नाई है। अब फोना ओन नाई करत हो, का बात है, सदिया नाई करबे हो का? अरे नाही जानू, ई कैसे कह दी, वह हाल हमरेउ लगा है। नाई तुहसे बिना बतिया किहे चैन परत है। का करी, कुल कामे धंधा बाझा रहत है, यही पाए फोन नाई कइ पायन है। और रात भर नींद नाई परत है, हाली भूख नाई लागत है, कहूँ कोनो काम करे के नाई मन कहत है। हमेशा तोहार चेहरा हमरे निगाहे तरे नाचत है। का करी है, सोचित है कितना जल्दी शादी के दिन आवे, कितना जल्दी तुहें विदा कराए लेके आई। अरे हमार तो जो तुहसे शादी ना होइ पाइस तो हम तो मर जाबे, कहूँ कहीं नहीं रह जाबे। हमरे तोहरे बगैर नींदे नहीं, चैने नहीं, कहूँ कोई के साथे शादी करे की इच्छा ही नहीं है। अब तुहिन से शादी करे की इच्छा है, जब शादी होई के तब तो ठीक है, अगर ना होइ पाए शादी तो हम मर जाबे, कुआं खाता ले लेबे और का करी, हम ना रह पाबे तोहरे बगैर, तोहार बहुत याद आवत है। अरे नाही जानू, ई काहे कहत हू? मरे तहार दुश्मन, तू काहे मरो? जब शादी फिक्स होइ गए, तब शादी होई कैसे ना? अब तो शादी होई के रही ना, तोहरे बगैर जब हमरे ना चैन है, तब शादी कैसे ना होई? अरे का होई, हमरे तो बहुत डर लागत है, लेकिन अब का करी, तुहसे कवन मेर के कही। का डर लागत है जानू, बताओ। अरे अब ना बतइबो तब कैसे जान पइबे हम? बताओ, अब तोहरे हर सुख दुख मा हम शामिल हन। फुरे कहत हौ, अतना हमें मोहात हौ? तब और का, तोहरे बगैर तो जिंदगी अधूरा है। अब तोहरे बगैर हम ना जी पइबे। मर जाब भले, लेकिन तुहसे बगैर दूर रह के जी न पइबे हम। अब का करी बाबू, हमार अम्मा तो लागत है बियहवा न कइ पइहैं। रतिया को रोवत रही, कहत रही कि बहिनी अतना कुल मांग जाँचे, हम दइ न पइबे, तो लागत है कि सदिया कैंसिल करे के पड़ी। तब अब का करी, कुआँ खाता लइ लेबे, मर मिट जाबे, और का करी, जब हमरे कहूँ नाई तोहरे बगैर चैन है, दिन ठिकाना सब धइ गवा। अब दहेज के बात बाझत है, जब हमार अम्मा दई न पइहैं तो शादी कहाँ से करिहैं? तो इससे बढ़िया उ दिन न देखे से पहिले जाई थे कुआँ खाता लेके बूढ़ भारा एक मर जाबे, और का करी। अरे नाही जानू, ई ना कहो, दहेज के कवन बात है? जब हमार तोहार शादी फिक्स होइ गए, तब दहेज के कवन बात है? कहि दो दहेज ना दिए, हम शादी फ्री में करबे। अरे बाबू, जब तू मान जाबो ना कि दहेजवा ना लेबे, लेकिन तोहार बप्पा थोड़े मनिहैं। तोहार बप्पा तो दहेजवे मांगत हैं, बिना दहेजवा सदिये न करिहैं, तब का हो? अरे एकर चिंता त मलकिन तू जिन करा, अपने बप्पा के तो हम समझाई लेब। जाइत हन वहीं लागे कहित हन कि शादी करब तो वहीं करब, नहीं हम शादी ना करब, बूढ़ भारा एक मर जाब, जहर खाई लेब, फांसी लगाई लेब। बप्पा हमार तुरंते शादी के लिए हाँ कइ लिहैं और शादी करब। और चलो मंदिर में यहाँ अपन मारे जयमाला डाल दिया जाई, शादी होइ जाई, तोहरे अम्मा के खर्चा सब बच जाई, खवो पियावे के ना पड़ी, शादी होइ जाई, अपने घरे आओ। हमें दान दहेज के से कौनो मतलब ना है, हमें संस्कारी मेहरारू मिल गए, बस इतना ही बहुत है। चलो ठीक है, हमें जान परा अब कि हमें बहुत मोहात हो। चलो ठीक है, कम से कम अतना हमें मोहात तो हो, अब जिंदगिया बच जाई। देखियो भैया बाबू, ई मेहरारू के जाल में फंसाइल हन तो कौन मेर के हन। देखो फ्री में सदिया करे खा हैं बनी, दहिजरक पुतऊ नहीं के आ रहे, फार्चूनर मांगे, चौपहिया गाड़ी मांगत है, 20 लाख नगद मांगत है, पाई एक्को रुपया? देखियो, फ्री में शादी हाँ हाँ कइ लिहिन दे गई हैं, फ्री में हमार शादी होइ जाई, सरकारी हमरे अम्मा के हैं सरकारी दामाद मिल जाए, उन्हें सरकारी दामाद होइ के चाही, मिल गए, फ्री में शादी होइगा, सब कुछ बचत होइगा। बस खाली दिमाग से काम लियो, वैसे नाई लिया जाता, दिमाग से काम लियो। देखो शादी फ्री में तय होइगा। आप लोग का हमारा वीडियो अच्छा लाग होई तो लाइक कियो, चैनल पे यहाँ नए हो तो सब्सक्राइब कियो, कमेंट करके जरूर बताओ भैया बाबू कि वीडियो कैसन रहा।